Hello students, welcome back. बहुत बहुत स्वागत है आपका अवधी वीप्सा में। और अवधी वीप्सा आप सभी लोगों के लिए अवधी भाषा में जो हाई स्कूल का जो सिलेबस है, जो हाई स्कूल की परीक्षा है, ठीक है, उसकी तैयारी कराएगा। और यहाँ बताने से पहले आप लोगों को जो है, आप लोगों का सबसे पहले हाल चाल पूछ लिया जाए। और यहाँ पे अपनी भाषा में हम लोग स्टार्ट कर रहे हैं। तो इस समय जो है थोड़ा सा ठंडी पड़ रही है, ठंडी का जो बहुत ज़्यादा पड़ रही है, तो ई चीज़ से जो है आप लोग बचो और इससे सावधानी बरतो। और जौन है कोरोना पीरियड जौन चल रहा है, वो अभी गवा नहीं एकदम से, ठीक, वैसे जौन है अपने आप का सुरक्षा करो और जौन नियम कायदा कानून बतावा गवा है वैसे सुरक्षित रहो, ठीक है। तो यहाँ से जौन, और हाँ, ठंडी से तो विशेष रूप से इस समय, क्योंकि ठंड बहुत पड़ रही है और वहाँ पर जो है अगर ठंडी से सुरक्षित रहिहो तो आगे के लिए जो है अपन तैयारी भी अच्छे से कर सकत हो। तो चलो, यहाँ पे देखो, क्वेश्चन दिया हुआ है, बड़ा क्वेश्चन है। और बड़े क्वेश्चन में जौन है, यह क्वेश्चन है 6 नंबर के, ठीक। ये 6 नंबर जौन है शो करे, ये क्वेश्चन 6 नंबर के जो 6 शो करे। और क्वेश्चन जौन है त्रिकोणमिति से रहा है और यहाँ पे बतावे के, एका हल करे के, ठीक, मतलब सिद्ध करे के। और एक और इसमें आगे रहा जौन है, यहाँ पे जोड़ दिया जाए कि यहाँ पे 2 सेक थीटा रहा, तो 2 सेक थीटा जौन है लिखे की जरूरत नहीं ना, एक है जौन है एका फॉर्म चेंज करके तो ये 2 सेक थीटा में आ जाए ऑटोमेटिक, ठीक। तो यहाँ पे यह वाला पक्ष, यह वाला पक्ष जो है हमें हल करे का। चलो हल करा जाए स्टूडेंट्स। और यहाँ पे जौन है अब हम हल कर रहे हैं, ठीक। सेट पहला ही चल रहा है। तो देखो यहाँ पे का है, एलएचएस लेके चलो। एलएचएस क्वेश्चन आप देख लियो। और यहाँ पे 1 माइनस साइन थीटा बटे cos theta plus cos theta बटे 1 माइनस साइन थीटा, ठीक। तो देखो सबसे पहले यहाँ पे का करबे हम कि एके एलसीएम कितना होखे वह देखा जाए, ठीक। तो एलसीएम आए हमार कॉस थीटा और 1 माइनस साइन थीटा, एके एलसीएम आए जे। और वही के बाद जौन है यहाँ पे 1 माइनस साइन थीटा का होल स्क्वायर या होई जे और प्लस यहाँ पे कॉस थीटा का होल स्क्वायर, ठीक, या होई जे। अब आगे पे देखो, एके जौन है जब विस्तारित करबे एका हम, तो यहाँ पे का है, यहाँ पे आए जे 1 plus sine square theta minus 2 sine theta, ठीक, या साइन थीटा और प्लस कॉस स्क्वायर थीटा, जेका ए माइनस बी का होल स्क्वायर से विस्तारित कर दिए, ठीक। और बटे में कॉस थीटा, यहाँ पे हुई जे 1 माइनस साइन थीटा, ठीक है, या हुई जे बराबर। वही के बाद जौन है, बराबर बड़ा कर दिया जाए थोड़ा, कैमरा का एंगल सेट कर लिया है। तो अब देखो यहाँ पे जैसे दिख रहा है ना कि साइन स्क्वायर थीटा और कॉस स्क्वायर थीटा, तो यह जो है sine square theta plus cos square theta, यह होत है 1, तो यह 1 प्लस एका दोनों का अगर इकट्ठा रखियो तो यह जो 1 और माइनस 2 साइन थीटा, ठीक, और यहाँ पे कॉस थीटा और 1 माइनस साइन थीटा, ठीक। वही के बाद यहाँ पे जे 2 और माइनस 2 साइन थीटा, जौन लिखा नहीं होगा, दिखा दिया जाए, बटे cos theta 1 minus sine theta, जौन यह लिखा है, ठीक है बहन, वह का दिखा दिया जाए। ये यह देखो, ठीक, यह चीज़ जौन है यहाँ पे लिखा है, देख लियो, ये 2 माइनस 2 साइन थीटा और cos theta 1 minus sine theta, यह चीज़ अभी लिखा हुआ है, ठीक। अब आगे जो है, हाँ, अब एका एंगल जो है सेट करके जो है लगावा जे, तो देखो एमा का हुए कि 2 कॉमन हुई जे और यहाँ बचे का 1 माइनस साइन थीटा और ये क्लोज कॉस थीटा, यहाँ पे 1 माइनस साइन थीटा, ठीक है स्टूडेंट। तो यह चीज़ है, तो ये 1 माइनस साइन थीटा तो 1 माइनस साइन थीटा कैंसिल हुई जे। अब बचे यहाँ पे हमारे का, बचे यहाँ से फिर से एका दिखा दिया जाए, ये बचे यहाँ से हमार 2 बाई कॉस थीटा, ठीक, लिखा है 2 बाई कॉस थीटा, ठीक। और 2 बाई कॉस थीटा जब लिखा है तो एका ऊपर ले जाइहो, तो यह हुई जे जौन है 2 सेक थीटा, और 2 सेक थीटा, 2 सेक थीटा जब ले जाइहो तो यह का हुई जे 2 और जौन है यहाँ से जौन है एका अंदर कर दे, सेक थीटा के का होत है 1 प्लस टैन स्क्वायर थीटा, यानी कि सेक स्क्वायर थीटा होत है 1 प्लस टैन स्क्वायर थीटा, और क्योंकि सेक थीटा ना तो रूट के अंदर हुई जे, ठीक। तो यह चीज़ है और यह होइ जाए RHS, ठीक, RHS यह होइ जाए, ठीक। तो ये तरीके से यह सवाल लगे और इका जौन है अच्छे तरीके से सॉल्व करो। और देखो हियाँ पे जौन सेक थीटा रहा है वही का हम और जौन बाद में रहा है वहू के तरीके जौन है हम कर दिए ना, और यहू के तरीके, यानी कि दोनों एक ही चीज़ है। तो यहाँ पे RHS prove होइगा है।